अम्मा, पाए लागी। जुग जुग जियो भइया दमाद जी। अरे हमार अहो भाग कि तू आए तो गयो, दर्शन तो दे दिहो, 2 साल पे आपन मुँह तो देखाए दिहो। और चलो पानी धानी पियो बैठ के, और हाल चाल बताओ, और का हाल चाल बाय? हमरे बिटिया का हाल चाल बाय? नाही अम्मा, पानी वानी ना पियाओ, अब रहे तो तू इहे जान लियो कि जो कहा थी कि सरंगी उठाई लियो, जोगी होई जाई, हम बहि बिलाई जाई कहूँ, घरे कबो जिंदगी में न लौट के आई। तहार बिटिया बहुत दुर्दशा किहे ही हमार। रामो राम, काऊ कही तुहसे, हमार घरे घूम के ताके के नाई मन कहत है। घर के सगरो काम करित है, चूल्हा चौका, खाना दाना, ओकर गोड़ मीजी, हाथ मीजी, मुड़वो मीजी ओकर। ऊपर से ऊ नाऊ क चटकनी घतन दिना भर में आठ दाईं बजावत ही कम से कम हम्मे अम्मा, आठ दाईं से कम नाई बजावत ही। अब बहुत कचुआए दिहे ही हम्मे, बहुत पीड़ित होई गए हन हम। अब हम नाई रह पाइब यहाँ, ई जान लियो कि अब हम सधुआइन जाब, अब हमरे बस के नाई है, अब हम सधुआई जाब, नाई रहब हम यहाँ। गजब बतकही करत दमाद जी, नाई कुछ बोली थे तो का छटक के मुड़वे पे चढ़ जाबो, हैं? जब तू बेहा आए रहो तब्बे तुमसे संकेत दे दिहन ना कि भैया ओसे बच के रहो, ओसे संभरी के रहो, तब तू अब नाई संभारी पायो का, तो हमार कौन गलती ओमे है, हैं? बताओ। हमार बिटिया ऐसे केहू के मारत पीटत नाई ही, जब तक केहू अति ना कइ दिए तब तक वो हाथ नाई उठावत ही, जानियो। तू ऐसे कुछ करम किहे होबो, हमरे बिट्टी में इतना अवगुण नाई है। मने लाख बुराई ओकरे अंदर है, लेकिन बिना केहू के अनुवादी के केहू के मारत नाई रही वो। मने 8-8, 10-10 लड़कन के संगरी घूमत रही, दिन भर घूमत रही, दिना भर घूमते टहरत रही, लेकिन कहियो झगड़ा लड़ाई कइके नाई आए, मारपीट कइके घरे आए हुए। और जेका मारत रही, तेका फोरिन फाड़ डारत रही, तेका अस्पतालवे जाए छुट्टी मिलत रहा। और नाई तो केहू का मारत वारत नाई रही हो। पता नाई कैसे तू इतना ऊट पटांग बतुआत हो, हमरे तो कुछ समझ में आवत नाई है। अरे अम्मा, हमरो बतिया मान लियो, कुछ हमरो तकलीफिया समझक कोशिश करो। घर कु पूरा कमवा हमहीं करित है, चौका बर्तन, खाना पानी, झाड़ू पोछा, हाथ गोड़, कपड़ा लत्ता, ओकर कुल हमहीं करित है। तो तुही बताओ, यह कुल करे खातिर केउ बियाह गवन करत है? जब यह कुल करे रहे तो बियाह गवन का करे केउ करी? अब तुही बताओ अम्मा, बियाह सभे का करे खत्ती करत है? यही खत्ती करत है कि मेहरारू आई, दुई टाइम का खाना पानी मिली, मनई निधुन धोई का आपन बहरे खेत घर देखी, आपन संभारी कुल। अब जब दिना भर हम घर ही में घुसरा रहब, तो हम बाहर में कैसे संभारब? तो कौन मतलब है बियाह के हमरे? कौन फायदा है बियाह किहे? तुही बताओ अब अम्मा, हम का करी, कहाँ जाई? गजब बउरईपन वाली बात करत हो। यस है, सुनो धुरकुली, हमार बात सुनो। ई जौन तोहरे मना मा, दिमकवा मा पुराना ख्यालात कूट कूट के भर दिया गा है, वका कुल निकाल के बहरे धइ दियो, अगर तुहें सुखी रहे क है तो, जानियो। मेहरारू के मतलब तू गलत समझ लिया है, तोहरे दिमागे मा गलत जानकारी डाल दिहिसी, जानियो। यतनी साल होई गा हम्मे आवत, का बताई दी तुहें, आज तलक घर के काम किए करत, कैसे करत है, तुहें अबहीं आइडिया नाई है, जानियो। तोहरे दोनों जने, तोहरे दोनों परानी के आपस में बैठ के साझेदारी से सुलझावे के चाही। जवन काम तू कर पाओ, तोन तू करो, जवन काम ऊ कर पावे, तोन ऊ करे, जानियो? तबे ज्यादा दिन निबही नहीं, निबही उबही नहीं। अब ई कहा तू अप टू डेट बनी के चश्मा लगाए, जूता चढ़ाए, खाली दिन भर घूमी, ओकरे बाद संझा के घरे आई, तब बरहा बिंजन कुल बना मिले, तो ई मेर नाई चल पाई, समझो कि नाई समझो? जाओ सहूलियत से रहो, और हमरे सामने तो आए कही गयो यका कुल, कहूँ उनके भाईवन के सामने जो कहो ये कुल बात, तो परलय आई जाए, एका जाने रहो। और ये बात जाने जाओ यही लागे, तुम्हें आवे क है तो तू तिसरिया आओ, तार स्वागत है हमरे खिया, चाय पानी नाश्ता कुल मिली। लेकिन कहूँ शिकायत लेके दोबारा आई गए मुहारे हमरे, कहूँ सुन लिहिन भाईवन के, तो तुम्हें इतना मरिहैं कि तुही जनबो, तार गोड़वा पूजे हैं, मुड़वा नाई पूजे हैं, जाने भैया। और जाओ घरे सुलह समझौता कइके दोनों जने आपस में मिलजुल के रहे सीखो। जाओ आराम से जाओ, सहूलियत से आपन सब मिलजुल के रहो। और जो साधु सन्यासी बने के तोहरे दिमाग में भरा है कचरा, एका निकाल के बाहरे धइ दो भैया, आराम से सब मिलजुल के रहो। हे दयू, फैक्टरिया में डिफेक्ट है तो माल कैसे सही मिली? ठीक है अम्मा, जाइत है। ओखरी मूड़ पर है तो पहरुआ कौन गिनती। ठीक है, अब जाइत है, अब जीवन मा नाई आइब एका कुल कहे हम।